जवानी मोट मोट फरल बा बुढ़िया के खेतवा में ककरिया। हाँ हो ललका जिज्जी, देखा उठवले बाटी, उठवले बाटी, दोनों हाथे में दबोच के दुई काकरी। हाँ, हाँ, ललका दखिनहो बहिनी, देखत बाटू, वही के मारे आज झौलिया उठा लिया आयल बाटी। आज कुल काकरी तोहरी के ले चल के बगिया में बैठ के चुप्पे चुप्पे गुड़ लगाए के जिभिया चटर चटर कई के खायल जाई फुटवा, बहुत मजा आई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, एतना मेहनत से बोई जोती हमने, खेते रे ना आ पाइल त बूढ़ा एक्को काकरी तोड़ के घरे ना ले जातीनी। हाँ हो दखिनहो जिज्जी, पूछले के बाद बूढ़ा कहिए एक्को डिड़ोइया पतिया ना लगल बा, अब की ककरिया एक्को ना फरल बा। ओ देख ले जरा के जब बूढ़ा एतना झूठ बोलेनी। का करे बूढ़ा अपने आदत से मजबूर ही ललका जिज्जी, का करी, एतना मजबूर ही अपने आदत से जेतना का बताई तुहे। हाँ, हाँ, हमार दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, बुढ़िया एकरे नाते ककरिया तोड़ के घरा ना ले चलती होई कि हमार तीनों पतोहिया खा नहीं है, खा खा मोटाए चाहिए। अगो अपने बिटियावा के हम तोरी तोरी खेतवा मन से पठवाई देबे। हाई वाला देखा हो दखिनहो जिज्जी, केतना मोट का बा, ई तो हमें लागत बा हमरे अकवरियो में ना अटाई, हम एके पकड़ब तो। अरे बुढ़न जी, उहे बुढ़न जी हमने के लावत भूजती बाड़ी अपने बिटिया के लइके। कउनो बात ना हमार बड़की जिज्जी, ललका जिज्जी, आज मौका हाथ लगल बा, आज मौका हाथ लगल बा, आज हम मौका के छोड़ी न जाई, आज एक्को हमने फूल बतिया न छोड़ल जाई खेते में। हम तो ई कहिला दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी, पेड़वा सहित लावा उखाड़ ले चली, बूढ़ा पठवावती रह जाई अपने बिटिया के, बिटिया के मारे पतोहिन के जीव कलपात आवती है। का बताई ललका दखिनहो बहिनी, उ खेतवा ककरिया से गम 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 महकती बा, जैसे लगत बा सेंट छिड़कल बा खेतवा में, परफ्यूम। ए हमार बड़की जिज्जी, झौलिया हमने तोरी तोरी धाय धाय तुहा उठावत बाटी, तू लई चला खेतवा में से टेका लई चला, ताकि आज बुढ़िया आवे, आज ओकरे हार्ट अटैक होई जाए, मरिए जाए खेतवा में देखी के का करी कि हमार कुल ककरिया का भइली। हाई वाली तो खूब पियर पियर लगत बा, लेकिन ज्यादा मजा थई उजरकियो देई। उ ललका जिज्जी हमार गुरस लगवले के बाद कुल मजा देई। फुटवा ककरिया तो गुरस लगाए के चटले में तो मजा आवेले, जेकरे दांत न रहे तेहू खाए। हाँ, हाँ, दखिनहो ललका बहिनी, थोड़ी मीठा बना जाई, थोड़ी चटपटा तीखा बनाई जाई। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, आज एकदम से कसम से हमार बड़की जिज्जी ककरिया के देख के पुराना दिन याद आइ गए, पुराना जमाना याद आइ गए। आज के जुग में हमार बड़की जिज्जी केकरे सहूर बाई फूटा काकरी खाए के, जेके द्या ते मुँह बिचकावल, पुराने मनई पुराने चीज जान पइहें। सही कहती हउ ललका बहिनी, पहिले जमाने में पुरान मनई इहे कुल खाई त खेते में परल रहे दिन भर, ये खा खा दिन भर खेते में काम कयल करे। ए हमार बड़की जिज्जी, आपन काम झट करा पट करा, बुढ़ंची नहीं आ पावे खेते में। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, बुढ़ंची के ना पता चले के चाही कि ई हमरे तीनों पतोहिन के करतूत बाय। तब का हो हमार बड़की जिज्जी, ललका जिज्जी, बुढ़ंची ना जे देई त चोरवाई लुकवाई के खाए के परी। आ का बहिनी चोरवा लुकवाई के, दूसरे खेते में थोड़ी, नहीं तो अपने खेते में आल बाटी। आज त हमार बड़की जिज्जी हम तो खाना से भेंट न करब, आज हम खाना से भेंट न करब, आज हम खाली सिवाय काकरी खाब। तोहार लगन बाती कहिए छाटत रह जाबू ललका जिज्जी, हमार बड़की जिज्जी, देखत बाटू हम लोड के भैनी तोड़ के अपने मूड़े पे। चिंता न करा हमार दखिनहो जिज्जी, हमहू तोड़ के फट्टे से अपने कपारे पे धरत बाटी। बड़की जिज्जी तू जबरी बाटू, तोहरे झौलिया में तीन चार ठे तोड़ के धई देत बाटी, लइके चला हाली हाली। आवा ये ललका बहिनी, उठावा त उठावा हमरे कपारवा पे जल्दी से। ठीक हो हमार बड़की जिज्जी, संभर के चलू, संभर के जाओ नड़िया पर की, कहीं बिछड़ाई के गिर न जाए, नहीं तो गोड़वा तल बिचल होई जाई। ए ललका बहिनी, तब अपने कपरवा पे झौलिया तू ही उठाई ले तूने, तू ही लेके चल चल तूने। आ जानती बाटू हमार भारी देह बा, भारी हमार शरीर बा, आ सहिया बात ये मेड़वा का तो ढमलियाई जाबे। हम जानत रहनी हमार बड़की जिज्जी, हमार अंदर का आत्मा दिल बोलत रहल हमार बड़की जिज्जी, तू इहे कहाए वाली बाटू। चल अच्छा जल्दी से उठा, आ नहीं जनबे करेला बुढ़िन बुढ़ंची के, आ बुढ़ंची आ जाई त साथे पुछते तोरे नैहरे के आदमी के गरियाई। त हाँ हमार बड़की जिज्जी आज ठिकाबो ना करी, अगर आज हमरे सात पुश्ते नैहरे के गरियाई ना, त हमहू उनका सात पुश्ते नैहर सासुर बराबर कई देबे, आगे पीछे सात पुश्त गरियाईबे। हमने तनचो बोली देला ललकी दखिनहिया, त हमने के गटइया बैठी जाले। आ बुढ़िया के कवन गटई बा कि चिल्लाती रहेले, चिल्लाती रहेले, ओकर गटइया बैठबे ना करत, ओकर आवाजिया टाय, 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 टाय निकरैले। तू ना जनतू का हो हमार बड़की जिज्जी, बुढ़ंची नाश्ता में सबेरवा सबेरे का लेले? दुई ठी लाल मिर्ची खाए के तब पानी पियले हमार बड़की जिज्जी, एतनी कंजूसिन बुढ़िया बाटे। तीखा तीखा मरचा खाए के पानी पियले हमार बड़की जिज्जी, आ तीखा तीखा बोलेले, आ जेके बोल देले तब झारी लग जाले वके। हे हमार बड़की जिज्जी, अगर हम एक बदनसीबी रही त पकड़ाए जा, बुढ़िया जान जाए कि आज हमार बड़की जिज्जी बुढ़ंची के खाना में जुलाब का गोली मिलाई के दई देवल जाई। अब बुढ़ंची ताकी खाना खइले के बाद दौरी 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 डिब्बा उठाई के खेतरिया में भागती रहे। और ये हमार बड़की जिज्जी, बुढ़ंची के रोज चाहाला कि जौन हमने ओके बुकवा लाई के मीजी, मालिश करी, जब तक मीजवा मालिश ना करवा ले तब तक सुतती नाई बुढ़िया। आज वही बुकवा हमार बड़की जिज्जी लाल मिर्चा पीस के मिलाए के आज बुढ़िया के गोड़वा मालिश कर देवल जाई, ताकि बुढ़िया के सनपात चढ़ जाए। हमार बड़की जिज्जी, कुल देख के तो बहुत मजा आ जाई। और हाँ, कुल जौन देहिया ना खजुआ ले, खजुइया वाली दवाइया, वह बुढ़िया के बिस्तरवा पे छीट देवल जाए, ताकि बुढ़िया सुत्ता जाए, ओकरे देहिया भर में खजुली मची जाए। आज तो हमार बड़की जिज्जी मजा आ जाई बुढ़िया के परेशान कइले। बुढ़िया तीसों दिन हमने इनके परेशान करेले, तीनों पतोह मिलके आज एक्का दिन में बुढ़िया के परेशान कर देवल जाई। ए ललका जिज्जी, ए बड़की जिज्जी, पहिले लेके चला बकियावा में। देखा हमार जिभिया लुपुर लुपुर करत बा, हमार जिभिया चटर चटर करत बा। एकर महकिया हमसे देखा रहे ना जात खइले बिना। रतिया के बाप रे बाप ससु झगड़ा मचवले बा, रतिया के बाप रे बाप ससु झगड़ा मचवले बा। अरे रतिया के बाप रे बाप ससु झगड़ा मचवले बा, बाप रे बाप ससु झगड़ा मचवले बा। पहिला झगड़वा दुअरवा मचावे, पहिला झगड़वा दुअरवा मचावे, पहिला झगड़वा दुअरवा मचावे, पहिला झगड़वा दुअरवा मचावे। बाप रे बाप, हई बुढ़िया दिमाग हमर खइले बा, बाप रे बाप, हई बुढ़िया दिमाग हमर खइले बा। हाय बाप रे बाप, हई बुढ़िया दिमाग हमर खइले बा। बाप रे बाप, हई बुढ़िया दिमाग हमर खइले बा। अरे बाप रे बाप, रतिया के बाप रे बाप, ससु झगड़ा मचवले बा। अरे बाप रे बाप, रतिया के बाप रे बाप, ससु झगड़ा मचवले बा। आज त हमार बड़की जिज्जी लहि गईली एकदम से। देखा केतनी काकरी वही खेतवा मन से निकल के, बुढ़ंचो कहाँ, एक्को काकरी हइये न बा खेतवा में। पटका कुलिन आ लबर लबर चला, पहिले खाए जा, बुढ़ंची आ न पावे। अब तो खा हमार बड़की जिज्जी नजर से नजर लड़ाई के। कहो दखिनो जिज्जी, खावा नजर से नजर लड़ौले मजा आवती होई तरबुजवा खरबुजवा ककरिया से। एकरे खातिर ललका जिज्जी का बताई, जीव कलपि गया रहल, आज त जाए के मन भरी, आज त खइले हन त मजा आई। यतने मेहनत से हम खेती कइले रहनी, कहनी तोड़ के बेचब एके। ई तीनों नानी लोगन दलिदरवन का नानी आए आए कुली मरनी तोरी तोरी खेतवा का सत्यानाश बनवनी। कहो दलिदरवन का नानी लोगन, ई का कइले बाटू खेतवा के दहनी के? देख के आवत बाटी खेतवा के, देखले के बाद रोवे के मन कहत बा हमरे खेतवा के, अइसन बुरा हालत कुलिन बनवले बाटा। मल्ला खेते का सत्यानाश होई गयल, यही अपने जीभी पेटे के चलते। आ यतना कुलिन तोड़ के कवने पेटवा में अमवइबा रे, कवने पेटवा में खाबा? कहो हमार बड़की जिज्जी, ई बुढ़िया कैसे बगिया में आई गई हमने के खोजत खोजत? देखते बाटू यतना आड़े बेड़े बैठल रहली तब लुकाए के हमने। कहो नानी लोगन, सोचती होबू कैसे हम जानी पवली है? खेतवा अबहिन कलिए के सींचल रहल है, ओमे खेतवा में हले के बाद गोड़वा में लभड़ी माटी ना लगल रहली है नानी लोगन। हिल्ला कच्चा आइल बाटू, जौन रहिया हिल्ला कच्चवा ना जहिरात बा, वह देखी देख के आवत बाटी। हम सोची के हवा हमरे खेतवा मन से दहन के लई गल बा तोरी के। हे बुढ़ंचो, दूसरे खेते में ना तोरे गल हली, दूसरे खेते में ना चोरी करे गल हली, अपने खेते में हो, अपने खेते में से तोड़ के ले आइली है, जवन खेतवा देख के हमार दादा हमार बियाहवा कइले बाटे। हाँ बुढ़ंचो, उहे खेतवा देखा देखा अपने बेटवन के बियाहवा कइले बाटू, आ आज ओई खेतवा मन से कुछ तोरे खाए के लाला डरले बाटू। आ तोरे खाए के कौनो हिसाब किताब होला? एक ट्रक एक डीसीएम कुलिन काकर तोरे नौला खाए खातिर। देख देख हमार करेजा उ छपटियात बा। कुलिन अच्छा जौन कटले बाटा उहे खाए ला, अलावा देह के छोड़ा कुलिन, ले जाई बेची नाई, नहीं टंगरिया पकड़ के रवाई दे नानी लोगन, तालुन भीख मंगऊ के नानी, दलिदरउन के नानी लोगन, आँखी धोए के कुछ देख लेन बाटू नैहरे में। ए बूढ़ा, तू देखा ले बाटू नहीं आँखी धोए धोए, त का करे की आइल बाटू पतोहियन के रोका टोका छेके? अगर ये बुढ़ंचो कुछ आँखी धोए के देखली होतू न, त पतोहियन के ऐसे ना रोकतू छेकतू खाए पिए खातिर। पतोहियन के लइ जा, लइ जा अपने देतू खाए पिए खातिर। बलावत बाटी बनवरिया, देख ले आज अपने आँखी से करतूत, नहीं त हरदम अपने मइया के दोष देला, वो मेहरी वर से लड़ते रहला हम में से। ए बुढ़ंचो, बलात बलात हमें केहू के डेरी ना धइले है, का सोचती बाटू? हई मोटका डेराई न तारे लिकड़हाऊ बाबू से, बनवारी दहिजरू पूते से, एक पैसा के ना डेराई ते। आपको बुढ़िया के बेटवा सोझा रहत ती, अवर वही पे टक्की बांधती, अवर भुजावती। हमनन के उहे तनकी सहारा खेतवा बारी बा, आ खेतवा बारी में लाला डारे ही बुढ़ंचो। खाली काम करइहे, खटइहे, जब कौनो सामान खेते में उपज जाई, फरी जाई, तब खेते में हमने के झांका ना देई बुढ़ंची। जेसके नाते बूढ़ा तुहे कुछ बोली ना जात, ओसके नाते कपारे पे चढ़ली जाती बाटू, मार सौ के मारे। हाँ रे तिनहुन, हाँ, अभी हमर उमरिया भइल बा सौकी लगावे खातिर। तुहे बूढ़ा कवन उमरी के लाज लिहाज बा? एतनी उमरी होइ गइल तबो बहिन घर का मलिकाना कुंजी चाबी अपने लइके कमरी में टांग के घुमैलू। ई ना कि हमरे तीन ठी पतोह बाटे, अपने पतोहिन के मलिकाना सौंपी देई। जाए दहो हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, बुढ़ंची से एक पैसा के न लोगन डेराया, हम तो बटले बाटी, जब तक हम जिंदा बाटी तब से बुढ़िया से डेराए की जरूरत ही ना बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।